तू लग। चली जा, दिमाग जिन खराब ना है भाई, जो ना तो होश में हो जाबू। नहीं, तू मारा था, ये रुक ना, तू भाग। हट, हट, भाग यहाँ से, हट जा। तो कब दिखाई था मजा? का दिखाओगे रे? तू खाया कब नहीं? कुछ ना, हमरे इतना बड़ा बड़ा पतोह है, पतोह आवे लागी, बेटवा इतना बड़ा हमका मार के भाई जाए देने। तो तू चुप रहा। ए लड़के, ए, अरे कैसे सोवे लागे यार? हैं? कुछ ना हो। का भा बताओ? हैं? कैसे तोहरे अबहीं नींद आवे लाग? जान रहा बाबू, उठे तो तुन गोल्ला करे, और रखा रहन बजरी के भलसा, और सब कैता रहन बासी। और जहड़ोर दे मान ले, मान लगी। हाँ, मतलब उहे आलस आई गई तोहरे। आलस आई। हम छोड़ा उ सब, पहले हमका एक चीज ही बतावा कि धनकुट्टी आए बा, हाँ। धनवा दराई जाए, कोई से बोरम भरे धरे, मुसरी खाए। अरे रखा रह जाबे, समथिया जाए, समथिया जाए, मतलब कि कहीं के उगर जाए दे, अरे यार, पता लग, टूटे, टूटे, समझा करा कर वैसे बाबू। उ खेते में रवान रहा हा। जा यार, ओकर पता कर ले, देखा दर्द दराई ले, जौन काम हो जाए, उहे तबे ठीक है ना। का रे बाबू, आज रहा देते हैं और संजय के बुलवा ले, कल परसों में हो ही जाए। तू जो ना परेशान है। अब जब संजय दरइहैं तो तू दरउबे, संजय न दरइहैं तो तू न दरउबे। अरे हम कहती वो मशीनिया, जोने मशीनिया से लावत हवे, ओमे सीधा लंबा लंबा निकलबे करे ना, सब टूट जाई आपन वाला। चला ठीक है। सही मना कह दी। जाओ का फिर नहकार दे। जाते मना कह दी। कि आज न दरइहैं। ठीक है। का होत है, सब्जी काटी जात है, तनी जून होई गया। का करी अम्मी, इतना कबाड़ रही है, साफ ओफ करे, लीपत रहे ही। लीपत रहो, कितनी देर भी लीपत हो तू? कौन आता छोड़े देंगे तक लीपो ना भया। तो गोड़वा पिरात है, का करी? गोड़वा पिरात, हम बाबूगंज से लौट जाए। अम्मी हो, हमसे लीपत नहीं बन रहा, कैसे कैसे कह लीपे ही कैसे हम। कैसे कह लीपे यहाँ? तो का कौनो काम ना सही रात? ना सरत तो कह लेवा करा। अल्लाह जल्दी बनवा। केकरे आग लाग है, जेकरे आग लाग हो के बड़े। सुना, तू हमसे ज्यादा टीले टीले जिन करा। ई राम कुमार जी देखत है, हमसे जबान लड़ेंगे, आग लाग है। अम्मी जब तबीयत ना ठीक है, का करी? तबीयत ना ठीक है तो है तो। इतना करतो रहा तो वो चिल्लात रहा थी। खूब करत के देखत ही, लीपे या हुआं छोड़ दू कोने, ओह कहती छोड़ दे, ऐसे लीप जात घर हाँ, तो हमसे जैसे बने वैसे करबे हम। जैसे बने। जबान को सवाल करे में तेज गया बस तू। चिल्ला ना करे, अम्मी तबीयत ना ठीक है, हमारे गोड़ एक तो चल नहीं पावत है। ज्यादा हमसे जबान जिन लड़ाओ, ठीक है? इतना करती रहो तो वो चरचरात रहती। ज्यादा बढ़ जिन, ठीक है? कुछ न करब जा, कुछ न करब, जाती लेटे अब हम। कुमार जी हमसे जबान लगे टीलो टीलो कर दिया, हाँ। पता नहीं क्यों नहीं सब्जी ना बनी है। जाते बताए तो भाई तोरे ससुर से, जो खूब कोहड़े तो को चढ़ाए हैं। हाँ? केतनी, इतना ये होइ गया हो, हमसे जबान लड़ाई है, कहत यहाँ ना बनब, जेकरे आग लाग होए, बने खाए ले। खूब बढ़ाया भाई, ना बताई हम। हियाँ बैठा हो खूब सुबह ते। का भरे? एक ही तो पतो बा कैसे लड़त है हमसे। का तोसी लड़ती है? अबे खाना ना बनबा, इतनी जून होइ गया। अरे तो बन जाए, ओमा बन जाए, हम बाबूगंज से लौट जाए, समझ गए का, यानी का करत रहती? अरे, उ तो हम तो देखे गोबर ओबर लई जाए, हमें जान ली। हाँ, लीपे यहाँ, खूब नीक लीपे यहाँ, समझ्या? जा देखा, होता है यहाँ कौन आदर छोड़ दे हैं यहाँ, लीपे यहाँ। अरे, ओकरे गौंठा में जौन ते उ चले ना पावत गया, का भा किहिस तबो तो। का कहे बा, हमका तो उ लीपे न केल बाबे सबेरवा से। अरे, बतिया का बा, हम सबको बताओ। कुछ ना बेटवा, वो जबान लड़ावत यहाँ हमसे। के? कहत यहाँ जकरे आग लाग, वो बने खाए ले। अबे रोटी ना बनी है घरे में। उनका ही मजाल बाबू। कि अम्मा क आँख दिखावे। अम्मा तोहरे वैसे हइये बाटी, बहुत अम्मा अम्मा करता है। ये कच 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 कम करती। बोले कि हमहन कचकचावे करी थे ना। बोले के मतलब ना, हम कहत है, उ करे रही, बनवे जात रही तो बनउबे करते। कौनी जून की बने 3 बजे खाई जाए। अच्छा, तू सब चुप रहा, बताओ ताई, आज इनका बिना मार डाए रहब ना। मारब वही जौन तमाचा त मार डाऊ। मारे डंडन की आज इनका हम लाल कइ दी, तू सब बताई थे। चल, अगर हमू गऊ न मारब जौन मुँह का ना, होश में होइ जाबे। ओकरे पहली बात तो गोड़े में लाग बा, और उ चले ना पावत यहाँ, तब वो लिपबो भाई, खानो बनवत यहाँ, सब कमवत करत रहा, तू कौन लगा हम कहत है खाना गोड़े से बनवे के है, हाथे से बनवे के है? अच्छा, तोहरे पिरात रहे, तू जाबू हाथे से बने लेबू, बोली हम पैरा भर के लाइक हियां तक हम गए बाबूगंज, ठीक है? अच्छा, लड़ाई जिन करत जा, कहत है ना, आज इनका हम मारब, चाहे जैसे मारब, बता दे। का मारबे? बतावा, अम्मा जबान लड़ावत यहाँ चाहे। चले हूँ, कहीं। का मारबे? का ओका मारत हा? ओका का मारत हा? हमारे बरे? पहले बात एक थी सुनाई, तू का करती है? तू ही न बनाई लिया एक दिन रोज त का हो जाए, जब ओका तकलीफ या तू बनाई लिया। हाँ, शादी बियाह करे ही बेटवा, हम चली बने खवाई पतोहू और का। का, अब तू गद्दा बैठी रहबू, गद्दा बैठी रहबे करब। टाठी में आए पानी, ये चानी के टाठी में सोने के कटोरी में खाना है, बहुत तू आया। बहुत मयान है, तू ही बने खवावा। बियाह कैलू पतोह आई तो तू कुछ करबे न करबू। बहुत कहा दई बाबू, अम्मा के जिन बोला कह दी। बोले ना अम्मा, मार खाए वाला काम करती कबो कबो तो। हाथ ना तू लगा सकते, अब यो जान लिया। दिमाग खराब है, जौन तमाचा मारब ना, होश में हो जाए। ऐसी गलती जिन पतोह चल, तू मरबे हमका। पतोह ए बाबू, ऐसी गलती जिन करा ना, जान ला बहुत तकलीफ होए। का करबे रे? मतलब तकलीफ होए, हमका दर्द होए। हाँ, तो दर्द होए तो ऐसे दर्द लेहे खड़ा रहा। बोला जिन बीच में कुचुर कुचुर, ना जवन तमाचा मार देब ना कान बहिर हो जाए हरामखोर। तू माई पूत दूनो जने एक्के खोपड़ी में नहवावा हा। तब तू देख जलते रहते, सुलगते रहते हमेशा। सुलगत हम ना रही। और का? वह हाल यह माई पूत, माई पूत, जब देखा तब तू छनछनात रहता देख के। पतोह तो बहुत सिरजे के यही कि उनका आराम से सहूलियत से काम करावा तब वो काम करती। नाही गरमाई ली तेल चली उनके मीजी, तब रहिए ठीक से वो। नहीं, उनका सेज लगा देते, आराम से फूल पे छितरा देते, नमक पाए होते वैसे ना, तो माई पूत तू निकुरन चना चबाते, तब तोहका समझ में आवत। पाए यहाँ सीधी साधी बेचारी। बहुत सीधी बा, देखत ही तनी सीधी बा। समझ गए, टिलो टिलो लड़त है, जबान लड़ावत नहीं आवे, का सीधी बा। अम्मा, तू बोला जिन, हम होई कि आवत। कहाँ? जाते देखे का अपना का नहीं। हाँ, जा आराम से। आ कुछ बोल्या तो ठीक न होए, इहो बता देत है। समझा कि नाय? आ तू कायदे से इतना ना जौन टकर टकर बोल जा, तू ही बनाई ले तू दू रोज। बना दे भाई, तो खाई लिहा फिर। बैठे रहा, 4 बजे पउबे खा के तो तू हो जाए ठिकाने, तोहरो हो ठिकाने हो जाए। ठीक है? ठीक है, ठीक है। एक जने गा हाँ देखी पहले ना है, तनका हम बताऊ। देखा ही जाता हूँ का। का रे, ए, उठ, लेटी हते। का चिल्लात हा? काहे खनवा नहीं बने, पहले ही बताओ, हैं? खनवा जात रहे बनवाए। काहे नहीं बनवाए, हैं? यहाँ देखा थे लेटी है, कहाँ बनौती है खाना तू? हमार तबीयत ना ठीक है, समझे कि नहीं? तो हाय रोज के बहानेबाजी बंद कर दे बात, तोका बता दे हम। का करबे? अब वहीं का करब, आ का ना करब, ई बताओ। अम्मा काहे ते बिगड़त रहे, पहले ई बताओ, हैं? अम्मा ए, हैं? का हुई है? तोका का कहे? कुछ ना, कुछ ना, बाबू, मतलब समझाओ, देखा। चिल्ला रहा बाबू, अम्मा चिल्ला गई, एक तो तबीयत ना ठीक है, चल ना पाते, कैसे हम लीपे है? देखत हा, इतना हियाँ कुल जौन कुछ रहा सब हटाइस, ओका लीपिस, उकरिस, सारा कुछ त किहिस। इनका एक आखर कहे बाबू समनवा टरवाइ ले, ये सुने नहीं निकल गए। हाँ, कमवत बाबू करत ही रे। कमवत करत ही। अब आया है ऊपर से बोले, तू माई पूत एक्के जैसे बाट्या, समझा? लेकिन एक चीज कहा थी बाबू। का कहत हा? इतनो दिन जौन अटे उड़ा कि नीचे आवे पड़ी एक दिन। उड़त ही। खाना बनवे जात रहे, अम्मी चिल्लात रही हमका। बाबू भूखा ना, खाना के बनाए, पहले ये बता। नहीं, हमरे भूख ना ला, हमरे महामाई कोप ना हो। बाबू झूठ जिन बोला कह दी। का झूठ बोलता है रे? बहरवा पे कहा कि हमरे भूख लाग गया है, ओकरे बाद जौन अटे हम आए तो मार बमक गए हमहू का। तोहका कथक बमक गए हैं? हैं? तोरे बोलिया भसवा बमक गए। और तू तोका सुधार देब हम, अगर खाना का टाइम से ना बने, तोका बता दे। देखा बाबू, ऐसे धमकी दे देनी। एहमो सुना, तू कवन लढ़ा दौड़ावत हा? हैं? धमकी ना देत ही। फालतू जिन बोले का बता देत ही। कहे एक सामान टार ले तो नाही टरवाएन ही। एहमो लखा, बेटवा के हमरे कुछ कहू जिन टारे, ठीक है, तोका गर्ज हो तो लीपा टारा, वो हटाइए सामान तो तू लीपबू। बहुत करे तो हइये हमका। कहू तो हइये तू। हैं? चुप! त ज्यादा चरचरात गया। आ होश में रहू, नहीं जवन तमाचा मारब ना, होश में हो जाबू। एक बता दे, तू बहुत ज्यादा बोले लागू, हम बहुत चुप रहे, चुप रहे, लेकिन अब खोपड़ी सर से ऊपर पानी हो गया है। तू हमका मरबे? अब मार ले, ओकरे बादे रोटी बनी, मारा तू ही लगते। चली जा, दिमाग जिन खराब ना भाई, जो ना तो होश में हो जाबू। नहीं, तू मारा था, ये रुक ना, हट, हट, भाग यहाँ से, हट जा। तोका दिखाई था मजा। का दिखाओ रे? तू खाया खूब नीक नीक। दिमाग खराब कर दे यहाँ। तू हमरे अम्मा के मरबा बाबू, बाबू। मरबे, मरबे जिन का, कहीं भाषा में बोलत यहाँ। दुल्हन आराम, आराम से तू जा बनवा। तो ये नाती सबका मारिए, तो पतोह के पक्ष लइके इनका हम बताई थे। कौनो चक्कर में हम मार ले, मार दे होते ना, ना तो बता दे, धक्का मारे यहाँ है ना, अब इनका हम मजा दिखाई थे। मरिए हो, पतोह के पक्ष लइके हमसे लड़िए। पतोह बहुत कुछ होइगे, हम कुछ ना भाई इतना दिन से इनके साथ ही। जात रहे कर रहे, हम कहे कि लीप ले जाई करी, तो एनहु आके चढ़ बैठा था, वो तो बिगड़ के गए भाई। कह ले हो तू, क्यों ना बिगड़ता तो का, ठीक है? सुन, बोले ना उबे थिए, जब वो बनाई ले, तो खाया, समझा? अब भाग यहाँ से, भाग। बाबू, अच्छा ना करा, जान ले। बात यह सीधा ना, जा दुलहिन, तू बनवा चुप मार के। ठीक है। समझू, आराम आराम से, तकलीफ हो तो वो बता दिहू। ठीक है। हाँ। मारत है हो, ये हमका मारिए, इतना इनका हिम्मत होइ गया है अब। अम्मा। का बा? बाबू को भा का बा, पहले ही बतावा तू। पगलान बाप दैया रंगनाती हूँ। भला बताओ ले, हम ढकेल देन बची ना, गोड़ हाथ तब तोड़ डाए होते। अरे भी पतोह पछ लेके लड़े, ई बउराई के बा खूब खाए खाए ना। ए बिना। तनिक उनका का बोल दे, तू समय से खाना नहीं बने पावत यहाँ। हमका बताओ, मारे दौड़त हैं। आ हमका ना धक्का मार के निकाल देहेन। अरे अपने के मारत हैं काहे? गैर के मारे ठीक है, अपने के मारत हैं। पगलान हाँ। ये मारा ही अब, इनका हम मजा दिखाई थे। अब ये खूब खाइए नीक नीक। भला बतावा ले, इनके समझिन ना आवता, भा का हुआ है इनका? अबे ता तो ठीक ठाक रहेन। पगलाई गया हाँ बे, एकदम से। अम्मा, कहा थे कौन बिरई दे दे जौन बाबू एकदम। ओह नो! आई। का हुआ, हियाँ पंचायत होती है? हाँ? केका बिना इनका धक्का मार के निकाला था, हाँ? तोरे ज्यादा जांगर होइ गया, अब ना काहे से तू? जांगर ना होइ गया है, तोहार सबे मत भरिष्ट होइ गया है, बौराइ गया है तू सबे। तोका सबे कुछ अगल बगल के चिंता ना कि मनई हँसिहैं कि घर में झगड़ा होत गया है, समझू? तोका बहुत चिंता बा, समझ गए तू नहीं? तू ज्यादा कलकलात हू। कलकलाइत है। हाँ। कलकलाइत ना, ठीक है फिर। बाबू रहा कहत है। तू, लइ ले पतोह रहा। अब वही का वही निकल जात ही, ठीक है? जा तू ना, क्या हाँ, तो ठीक है। हम खराब ये खराबी हाँ, जा, हाँ, ठीक है। जा, चली जा। मजा करा खूब तू। बाबू, तोका भा का बा, हम ना समझ पावत ही। का भा है रे? भाई, कतो चली है, दिक्कत होइ जाए अम्मा। तोका चिंता ना, फिकर ना, एको पैसा का है। जा, जा, जहाँ जात हो। अरे, तोका का दिक्कत क्या भाई? दिक्कत महतारी हमार है, हमका तकलीफ हो, तोका होए? करे तोर महतारी है, हमार मेहरारू न वही, इतना ना तोर समझ में आए। बाबू, काहे बिना तू मेहरारू के टाइम हमका मारत है? हैं? हम कहत ही, जब उ सब करत है, हम देखत ही, लेकिन इनका हम आज यत्ति होइ गया है ना। अच्छा, ई बतावा, तनी बेर के माना। हाँ। शादी बियाह केथा बिना होत, हमका तू ये बता दे बस। शादी बियाह घरे काम करें, दुलहिन आवे। बस, बस, बस ना। अरे, औरो सुनबे भाई, दूसरे के बिटिया आए बा अपने घर में, उहू के बिटिया के ना समझना, जिन झरझराती रहा हमेशा ना, और ज्यादा तय जिन बोले, ज्यादा अब तय वकीली जिन के है, ना है तो जान ले, जौन बची खोचो है, मारब हम बार मूरे के झर जाए, अब बोले जिन तय। रहे न देइहैं, हमको ये लागत है। जे तरह बोलत है, पता नहीं कौन बूटी दे दे यार मेहररुआ हमार। का भा इनका? पहले तो इतना ना रहने। जाई अम्मा के देखी। अबे हमरे भतीजा यहाँ, माई यहाँ, अबे हमरे सब यहाँ। इनका हम लात घूंसा नहीं है साहब। मजा करें खूब पतोहू के लइके। इनका तनी बड़ी हिम्मत का बा? कहाँ जाती है तू? हम जाता ही नहीं, अरे और कहाँ जाता ही? कतो जिन जा। यहीं रहा, कतो जिन जा। नहीं, हम रहब ना, हम ये केहू के लात घूंसा ना साहब, ठीक है? एक काम करा, हम लिया चला। तू जिन जा। तू यहीं रहा, जो देखा इनके ससुर पतोह का राह चलती है, ठीक है? जैसे हमका फोन करके बतावत रहा। हमका लागत हम ना पहचान ना है। हमका तो ऐसा लागत है, हमका तो ऐसा लागत है गए रही हम। बताओ, हम जो ना है, समझते ना इनके बेटवा ही, बताओ। नहीं, इनके दिमाग ज्यादा चल गया बाप ना, तू ही रहा, हमका बताया फोन करके। हमरे ही ना समझ में होता है, कौन बूटी हमार मेहररुआ बाबू के दे दे है कि उन्हें कहम चल दिया है। पता ना हो तो पता लाग जाई, मैं कहते तू रहा ही। हम जात ही, हमका फोन के बतावत रहे, हम खबर लेत रहत है। ठीक है? अगर अब मारेन, तो हमका बताया, ना मारिए। मारिए, अम्मा लिया चला, कहत ही ना दिक्कत हो जाए। हम कहत ही यही रहा, नहीं के बताए, ये दुइये ने का चाहत है, का करे चाहत है, पता तो लग जी सब। ठीक है? जात ही हम। यही रहा, तू खाया पे आपन मौज करे। का बताई हमरे घर में का होता है। कहाँ जात हिया? बोला जिन बस, हम चाहे जहाँ जाई, चाहे जहाँ आई, तोसे कौनो मतलब ना है, ठीक है? तू हमका मार दिया, हमरे बेटवा के मार दिया। रहा तू ससुर पतोह को मौज करे अब। अरे होई के तनी तू मैं मैं मत, तू तो जोन ते दजेरू के नाती तो तेरा कबो रहे ना, जितना अब होई के, ठीक है? ए अम्मी, जिन जा। अम्मी। जबान संभाल के बोले, जबान संभाल के बोले। तो का करे पूछता है कहाँ जात है हम? हम चाहे जहाँ जात होई। अम्मी कहाँ जात यहाँ? बोलू जिन सब तोहिन करावत यहाँ। अम्मी जिन जा हमसे अब इतना घर में होत ना रहन जितना अब होत है। जा, ठीक है? जा। हाँ, जात तो है, ये तो का जानता है। हाँ, मजे छान बाबू, रोक ले जिन जा, माला माई से गलती होगी, रोक ले। तू जा, जहाँ इनका जाए खो, जा, जा। समझू कि नहीं? वह हाल यह है, वह उल्टा सीधा हमका बोलत यहाँ। इनका देखा। देखिए, अम्मा कहाँ जाती हैं। बाबू? का झांकत आ रे? कहती बाबू, अम्मा के रोक ना पाया तू? का रोकी, रोकत त रहे हैं। अम्मा तोहरे हमका बेईमान त का बनवत यहाँ। बाबू, अगर कुछ होई अम्मा का, तो जान लेहा, तोका हम कबो माफ न करब। का हम तोसी गलती मानता ही जौन तू हमका माफ करबे? जरूरत का ये, इनका जबान अब ज्यादा चले लाग। हम कहत ही दूसरे घरे के ठियाई गे, तो तनी के नौतमा होइ जाए के चाही, तनी आराम से बोले के चाही। ऊ बेचारी हमेशा करती रहत है, कौनो ऐसा काम ना समय से खाना पानी। अरे आज लेट होइ गया, तनी के लीपत पोतती रही ही ना, उहो तो काम है या। अरे बाबू, आखिर में ही तोहार मेहरारू हमार अम्मा ही। काहे बिना इतना करता बाबू? जा बुला ला बाबू, ना अगर कुछ होइ जाए, दिक्कत होइ जाए बाबू, लेने देने पड़ जाए। कुछ न होए, हम उनका खूब अच्छी तरह जानी। जब तुहू छोटवार रहे ना, कइयो दाएं झगड़ा कइ के गए। हाँ, आ जा, जा, चला हट, हम आराम करब, अब मूड बहुत खराब है माय। जा। हाँ, तो रोक ले बाबू। जा भैया, धान दरावे क्या है, समझा? फालतू ना बोले क्या है। भैया है इनका। माई लाई खाना खाबू? नहीं, अब ना खाब, भूख ना, ना भूख लगे तो खाब। खाई ले, लाई दी। नहीं, ना खाब। ठीक है, फिर जब भूख लागे तो बताऊ, लेके आई जब। ए भैया। हाँ माई। कहाँ टहरत हा बेटवा, खेतवा भारी ले पछर जाए। अरे माई, गत रहे वहीं मेलहू केम लगा है। हाँ। हाँ, मजे समय लागत यह है। कब क कहे यहाँ? कहन बस नहीं खोई जात, लगाए लेहा। चलो ठीक है, हो जाए, लगा ले बेटवा, समय से भर दे। हाँ। ना पछर सछर। खाऊ हो कि ना आए? अबे भूख ना, नहीं आए रही बिटिया। अच्छा, चला खाए लूँ समय से। जब भूख लगे तो खा ले। हाँ, ठीक। जात ही अब, वहीं रहब माई हियाँ अपने। जितनी टहल हियाँ हम करित ना, इतना टहल अगर अपने अम्मी हियाँ करब तो हम हाथे पर रहब। रहा खूब मजे से। खुश रह भैया। का भा? कुछ ना, मारन तोरे फूफा रही। का भा भैया? कुछ ना, यही मारे नहीं तो गिरत में तू हमको मारी है। अरे सुनो तो, कैसे मारे न काहे का? हैं? कुछ ना, हमरा इतना बड़ा बड़ा पतोह आवे लागी, बेटवा इतना बड़ा हमका मार के बहिया देने। चुप रहे, बहिया दे हैं, तोका जगह ना आया, हम तो हवे ही, अगर हम पानी उतारी ले, कौने चक्कर में आओ? कहत रहन, जा, जहाँ जात होता है, बाबा की जरूरत ना है तोका। हाँ? कहाँ जाबे? यहीं रहब। अरे अबे, पगला यहाँ। अबे तक के इतना दिन भैया कबो ना मारत पीटत रहे, इनके घर से मारे रहे तो। माई, हाँ? का भा है फुफ्फा का? पगला ना, आवत हम ओकर पगलैया झारब। कौने बात कहन की? कुछ ना, रोटी ना बनी रही, उहे पतोहियो के बोले लागे, उहे गहन जान दो, मारे पीटे लागे ना दो। ई कौन बड़ी बात या, सहिन मिनत बोली ही। कहन बहुत तू हर रात तोहन बने ले बकरा। बोली हनी, लेकिन वो आन्हर भा हा। आन्हर भा हा, आज जाए दुआरे, तू चुप मार, रोवा जी, न तोहका खाए के दुख है, न तोहका पानी के दुख है, न तोहका रहे के दुख है। तुम जाबो न करब। नहीं जिन जा। इतनी टाल करी थी ना, अब इतना इतनी हिम्मत इनके, कौनो ना दुख है, केहू की कुछ ना है, ये मरी है। इतना दिन होइ गए, कबो ना मारत पीटत रहे, ना अब जान दो मारत, जब से पतोह आवे लागे, भाई हमका कबो ना सुन, कौनो चीज कहत ऐसे घौघिया ले देन। ई राम के कोप देखे, बौरा यहाँ का। हाँ? तू रोज, रोज चुप मार के रहा, यहीं जाबा जिनको वहाँ का ये सताओ, ये सताओ, कि वो का जाने। हम जाबो न करब अब। दिन पतोह इनका रोटी देत ई गोबर काढ़ ले, गोबर काहे करबू? गोबर काहे करबू? हम गोबर ना कढ़ाउब तो, जैसे पहिले रहा वैसे अब रहा। गोबर काढ़िन कह के तोहका ना रखब बिटिया हो। ऐसन का ऊ बढ़ गया है, इतना ये बढ़ गया है। भला बतावा बुआ, आज हमरे रोवत यहाँ। फोन के कया? तो परतपवा करता है। हेलो। हेलो। हाँ। जय राम फुफ्फा। जय राम, जय राम भैया। और? बढ़िया है। हाँ, का होता है? कुछ ना, का होता है, बुआ काहे मारा है? के कहिस मारा? पगलाई गया है का? रोवत यहाँ हियाँ कितना। अरे, वो छच्छा काल करती, तू न जानबे। एकरे पहिले त ना करत रही। अरे यार, तनी तनी बातिन जौन आटे, वो अब बतावा, वो दुल्हनिया गोड़े में तनी कुछ लाग है, वो चले ना पावत रही, लीपी सूपी तनी खाना बनवे में बेर होई गए, लेकिन ए जौन आटे इनका तत्ता तू है रहत जनता यहाँ ये हरहरानी, और ओकरे बाद जौन आटे ओका उल्टा सीधा बोलत रही, उहे हम गए, उहे हम तनी बोल दीन, उहे आए हमका दुनिया के उल्टा सीधा दैहर उपनाती तो का बहुत बोली, ओकरे बाद जौन टाइम का दिमाग जिन खराब करा, इतने में आपन कहीं हम चली जाते हैं। लेकिन बहुत गलत करे है फुफ्फा, ये इतना मारे के ना रहन। कहाँ मारे है बे? बे? अरे मतलब कहाँ मारे है? कहत ही फुफ्फा, दिमागवा तोहार कम सही रहत का इन्हन बीचे? ज्यादा हमका अलबी तलबी जिन बताए बे। अब हमहू का मतलब ऐंठबे, आय? ऐंठे वाली बातें करता है तू, काल के पैदा। काल के पैदा? और का? 1996 में पैदा भए। हाँ, तो 96 में पैदा भए है, तू हमरे आगे काले के है। अच्छा, हम सोची कल कहा था। नाही, काल ना आए। कहत ही? हाँ, कहा। बुआ हमरे हम देखत रहे तना हंसत बोलत रही जब आवत रही। आज पहिल बार हमका ऐसा लाग, बहुत कंट्रोल करे हम आपन आंसू ईमान चला। अरे तू कंट्रोल क्या, तू उनका ना जानबे, तू हम उनका बाई परत ही ना, तू का बाई परे उनका? भला बतावा, आज उनका भैया के बियाह कह देहत मारे लगिहें हो, इनका कह देइहें कुछ तो मारे लगबे। अरे यार, तू सब एक्कै भाषा बोलत है का, दिमाग खराब? एक्कै भाषा मारबे, अगर केहू रोवत किया है तो या हियाँ से कष्ट होत है, या हियाँ दिल के लगे। अब हम देखत थोड़ी है कहाँ कष्ट होता है तोरे। लेकिन ईमान चला फुफ्फा, अब जान ला बारूद के ढेर पे पैर रख चुका है, बहुत बहुत अब अनर्थ होए, इतना ईमान चला बस। अब आर पार के लड़ाई होए। बुआ तो फिल्मी डायलॉग मारता है बे। फिल्मी डायलॉग ना आए। हाँ। हाँ, अबे तक हमार सबको प्रेम देखे रहा, अब हमार सबको देखा ऊ का? गुस्सा, नफरत। अच्छा। रुका, अब माइक देत ही बतलाया, काटा ना फोन फुफ्फा। का उनसे बतलबा यार, भाई बिना मतलब का झर झर। हाँ, तो सुना, जब बुआ क तू करे हा, तब ना है, यहाँ अपने दाएं कष्ट होता है। कष्ट ना फुफ्फा, फोन ना कटे के चाहिए, देत ही। और ये माई अबे तक का ना कबो मारत रहूँ, जो उनका ही दिन पतोहू को ही बिना हेलो? मारे लागे। अरे ये बउराई गया, हाँ। माई, अब ले। ले आवा। हाँ भैया, बोला। कहाँ पे लगी ओढ़ी की दसाई? तू हमारी बिटिया कहाँ इतनी उम्र में है मारत है? हैं? मारे नाही। बोल रहे जिन, तू हमरे दुआरे आ जा तो देखा हम तो का करी। खड़ी रहे, हाँ? हाथ लगा के धक्का मार के बहि जाया, अबे कहत मारे नाही। हैं? देखा कैसे बोलत हा, झूठ बोलत हा। बहुत ज्यादा बोले लागी है। बहुत ज्यादा तू हो गया है अब। अब तोहार दर्द निसर गया है कि के हमार करे, अब पतोह पाए है रोटी के पवैया हवे बा, इनका बहिया दे, तो हम थोड़को अपनी बिटिया के बहिया देबै। हैं? तू शंका अपना का? तेहट पहले मारा। चली जा जहाँ जात हो बा। माई वो पतोह सब करावत गया, वही देखे या तो बताओ। तो पतोहुआ के लेके रही है, अब हमार बिटिया ना जाए। अब तू चाहे, हाँ। नहीं चाहे तू अब यही दुआरे हमरे रगड़ डउबे गोड़, लेकिन हम विदा करब ना। देखी तोहार हम जाबे न करब। हाँ, तू सोचत होबा कि खियाए पहिराए ना पाई है। नहीं, तू रखे रहा। हाँ, हम रखे रहा अपन। का तोहरी के नाम मऊ बहिया देब का? हाँ। हाँ। सबके भाषा बोलत हा। नहीं, तू दूसर भाषा बोलत हा। जवान जवान बेटवा पतोह होइ गएन तो तू मरबे। हाँ, जवान जवान हो गएन, उनका मुँह ना बंद होइ जाई, कच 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 करती रहत। अरे तो फुफ्फा नीके के बरे बोलत रही ही। मुँह के शब्द ना बोलेन के तनी जून के खाना हम कहत हई, जौने लड़कियन के तू चढ़ावत हा मुड़वा पर, ओका एक दिन उतरबे कैसे? चला, अब हम ढेर सुन लीन, चला, रखा। हाँ। समझू? रखत है, लेकिन जैसे चढ़ाया, वैसे उतारत की नहीं दुख पड़े। बहुत गलत करे है फुफ्फा, ये एक लाइन हमारे नोट करके रखे बस। गलत केहन है? मतलब अपना मरबे ज्यादा बोलबे बुआ को सही बा, हम सही बोलत ही, ज्यादा बोलत ही, देख ले माई। इनके हाँ। बाबू के राय रहा, जैसे वो कहत वैसे ने चलत है। अच्छा अम्मा, ई बतावा। हमारे पास टाइम ना है ना। हाँ, हाँ, तू जा। हाँ। ढकेला लड़ी। हाँ, तू सोचे होगा कि जात यहाँ इनका ठेकान ना है। अब रखा, बस, बहुत होइ गया। चला, हाँ। वाह, काट देहन फोन। अरे, उ जौन कहत है, जौन बाय की। कहत ही बुआ, भैया कुछ ना कहेन है। और रोकत रहन, लोग मारेन, मार के भैया दे। कहेन भाग जा तू माई पूत हियां से। देखो आवत रहन माई। रोजो हम कहे तू यहीं रहा। वहाँ पगलान। ससुर पतोह देखा का करत है, उनका दिमाग सही नहीं है। गलती है फुफ्फा का, नहीं अम्मी को होत ना, तो भैया कुछ न बोलतन कि अम्मी का वा करती है। भैया नहीं कहती रहन, एकर मतलब आप फुफ्फा क गलती बा है माँ। हाँ, गलती थोड़ा रहता तो भैया इनकी कहती रहे। तब त काट देहन फोन डर के मारा। वही जानता था, मनोज जानता था, अपने मेहरारू बिगड़त रहे तो वो बिगड़त रहे मनोजवो का। हाँ। कुछ ज्यादा है। पता होगा। नहीं, कुछ ज्यादा है, इनकर भाव बढ़ गया बा। इतना दिन हो गया और कबो ऐसे ना रहा। जाने नहीं जात यहाँ तो का हुआ रह पाई है। बड़े तेज से हमका चाहे डर गए, जा भाग जा, जा जहाँ जात हो। तो का कौन दुख है? हम जाबो न करब। चार दिन जहाँ टाइम से ना पान, तहाँ जौन हकड़ा, तहाँ बितुइया हो जाई। बा पता ना, बने दे। बुआ नमस्ते। नमस्ते बेटी, बैठा। और का भा बुआ? कुछ ना, कुछ ना बाबा, का भा, का? बहुत उदास लागत है। उदास का हो, जौन तोरे फूफा हम नहीं मारे नोरे ने। अबे तक का फूफा इसे ना रहन। चला रहन बतावा, जा पानी लायक दे रहन ना फूफा, तू ज्यादा। ठीक है, लेके आओ तुम। पियास ना लागी हमारी। नहीं लागी है, बैठे जा चुप मार के। खाना पीना खा रहा, जाऊ जिन। हम खुदे ना जाब। हाँ। जइयो तो हमका दुरियाए यहाँ ना, हम जाब ना। हाँ, जी, जाओ। कुछ दिन रगड़ें तब पता लागी। कुछ दिन रगड़ें तब पता लागी। चल बुआ, पानी वानी, खाना वाना खा ले, जा दे। हाँ। अब उकरू जिन, बदलू जिन। हम जाबे ना करब, हम खुदे ना जाब। माई सुन ल्या। हाँ, ना बदल जाए तो हमार सो कहे जज जाए। नहीं माई, हम जाबे ना करब। और एक चीज, हाँ। माई तू बोलू जिन। ना बोलब। हाँ, एका हमका अपने हिसाब से कराए द्या। हाँ। ए, अब की रोए न देहन ही, हाँ। तब कहू। करे के इनका हम सब दिन के से की भूल जा। सारी गर्मी उतरिए इनका ही, हाँ। सुधरिन जाएंगे। सुधरिन। आवा। अपना का जनी का लगावत अहाँ की अउबे त बतलाब। बाबू, हाँ। खाना बन गया, चला खाइ ले। चल तही खाए, अबे पहुँच गई ना। फोन आ रहा का? नैहरे पहुँच गई, फोन कहे रहन प्रताप। मार हमका अकड़ा तहाँ आओ, का कहा थी तोहरे नानी, मार दुनिया के हमका कहत यहाँ कि मार्या है तू बतावा, हमका दिमाग जिन खराब करा रखा। अम्मी बेमतलबे झरझरा दिन देखा तउआ चली गई। अरे उनका जाए द्या, रहिए ठंडी होइ जाएंगी जानू। चलो बाबू, अब खाई ले। चलो।